भौजाई, ओ भौजी, अरे बहिरे निकरो, देखो के आवा है। अरे दादा। भौजी, पाए लागी, पाए लागी भौजी। बना रहो, बना रहो, कम से कम आयो तो। हाँ, तू तो यह मेर के भुलाए गयो रहा, इधर कब्बो होते नहीं रहो, कहाँ चले गयो रहा? बहुत दिन तो होइन गा, काफी दिन होइ गा। आप खड़ी काहे हो भौजी, बैठा जाए। बैठब काहे ना? हाँ, हाँ, बैठब, बैठब। हम कहा गाँव में आए हैं, अगर भौजाई से ना मिलबे तो ठीक ना लागी। ये बहुत खुशी भई, कम से कम आयो तो। हाँ, तू तो आइब जाब सब छोड़ दिहो हमरे हैं। कहाँ, कम से कम 14-15 साल के बाद आयन है। अरे तो अतरा दिन बहिरे रहो, खूब रुपयो तो लाए हुई हो। आयन है भौजी, खेत रेहन कुल हमार परा रहा, तो हम सब खेत छोड़वावा। घर दुआर सब गिरा परा रहा, धीरे धीरे सब टूटत फूटत रहा, तो वहका तोहरे आशीर्वाद से वहो चार हाथ बनवावा। अच्छा, घर दुआर सब बनवाए डारो। अरे बहुत बढ़िया किहो। यही सब काम में बाझे रहन, और आज मौका निकाल के हम कहा चले जाई भौजी से भेटाए आई। और बताओ भौजी, तू तनिको बदलियो नहीं, आजो वैसे ही। अरे अब ऐसे कहबे करिहो। वैसे ही हू, वही मेर चेहरा मोहरा, वही मेर हंसब बोलब, सब वैसे है भौजी, तोहार कुछ बदला नहीं। कब्बो कब्बो सुध करत रहन कि पता नहीं कहाँ चले गए भैया, अब तो औते जात नहीं है। और भौजी, भाई के का हाल चाल, ठीक ठाक है? उनके साथी संगीति बहुत है, जनते हो, कहूँ पिए खाए गए हुइहैं और कहाँ गए हुइहैं। अबे पी खाए के आई हैं, जो रोज गति करते हैं वह आजो करिहैं। अच्छा भौजी, एक बात बताऊ, झिनकनवा छोटक के रहा, जब हम वह 2-2.5 साल के रहा, जब ओका देखा रहा, अब तो बड़ा होइगा होई। हाँ, अब झिनकन बहुत बड़ा होइ गया और का। हाँ, छोटक के रहे, वह 2-2.5 साल के रहे, सही कहत हो, तब देखे रहा। अब झिनकन हमरे बड़ा होइ गया, बहुत कहे सुने पर कौनो मेर का कुछ काम धंधा कराए लेते हैं, चरी काटे गया है। नहीं, नहीं, ठीक है भौजी, काम धंधा करत है। और पढ़ाई लिखाई? पढ़त लिखत कुछ नहीं है। अब जनते हो, जब से ही स्कूल बंद भए, सब साल 1.5 साल होइ गए, कोई पढ़त लिखत नहीं है। एक के पहले कब्बो काल डांटे मारे कहूँ स्कूल चले जात रहे, लेकिन अब तो वहौ नहीं। बहुत जन के जकरे हैं मोबाइल सोबाइल के सुविधा है, ते का बतावत है कि ऑनलाइन पढ़त हैं, और हम बताई ऑनलाइन के पढ़े के चक्कर में वो कार्टून देखत हैं, पढ़त वढ़त कुछ नहीं है भौजी। तोरे लड़के सब पढ़त है? भौजी पूछो ना, तमाम मेर के कार्टून आवत है, वहका सब देखिहैं दिन भर वह बोलिहैं, और जौन जेके कुछ थोड़ बहुत यादव रहा, साल 2 साल पहले जे स्कूल जात रहे, उ सब लड़के भुलाई गए हैं। नहीं, नहीं, ई गत तोरे नहीं, नहीं, हमरे सबके हैं ई गत है। जकरे जकरे घरे मोबाइल ही, लड़के खाली कार्टून देखत हैं। सही कहत हो तू। वह देखो, झिनकन हमरे आवत हैं। हाँ, आओ भैया झिनकन। हाँ, धीरे धीरे आयो। अतरा काहे बोझ उठाए लिहो, थके जात हो। अरे धीरे से, धीरे से भैया, हाँ धीरे से। आओ, आओ, आओ झिनकन, देखो के आवा है, देखो। मैं क्या? भौजी बताओ हम के होई? हाँ, लड़का का जाने? इनके नहीं चीन्हे तो के हुए? हाँ, ये तोरे बप्पा के फूफा के लड़का है, तोहर चाचा लागे। इनका चाचा का हो, ऐसा आई के बैठ गए है। हाँ, इनका और कबो कौनो दिन नहीं देखा रहा इनका हम, तू बतावे लगियो। अरे हमका एमे ना ताको, हम तोहार चाचा होई। तू छोट के रहो, 2-2.5 साल के रहो, तब ये आवत जात रहे, और ओकरे बाद में यहाँ ये चले गए रहा बहिरे, अब आया है। तोहार अम्मा अब्बा तोहार बहुत तारीफ करत रही, और हम तूका पूछत रहन, 2-2.5 साल के रहो नानक के, तब हम आए ना, तब तूका देखे ना, हम का जानत रहन, यही मेर तू धीरे धीरे बड़ा हो जिहो, बड़ा मेहनती हो भैया तू। ये काहे आया है अम्मा, बताओ, काहे आया है? देखो भौजी, कौन मेर बात करत है? ये मेर नहीं कहा जाता है झिनकन, जोन मेर तू बात करत हो, ये मेर कोई बतुआत है, नात बात आवत है तो। हम वो चरी काटी था, मेहनत करी था। हाँ, कोई उठवावे वाला नहीं रहता, मैं तू ही चली होती, उठवा देती तो कौन बेचारा? तू इनसे खाली बतुआती है, आई गए। तू का जानो इनका, हम कहते झिनकन तू कुछ नहीं जानते, जब छोट रहो 2-2.5 साल के तब आवत रहे। हम आवत रहे तो 2-2, 3-3 दिन तूका खिलावे के चक्कर में हिया रुक जात रहन। ऐसा है भौजी? नहीं है, हम रुक जात रहन, नहीं रुक जात रहन? हाँ, ये तो सही कहत हैं, बहुत खिलावत रहे तूका, ये बहुत खिलावा करते हैं भैया। हमारे अम्मा काम धंधा करते हैं तो द्वारे बैठ के द्वारा रखावत रहो, हमका खिलावत रहो। दिना भर तूका कनिया लिया रहता है। हाय भौजी, ऐसे नहीं है। और तूका हम कनिया लिए रहे, भौजी सब काम कर डारे हैं और फटाफट खाना पानी सब बनाए डारे, तब जब तक ये बनावे तब तक हम तूका लिए रहत हैं। ओकर बाद बन चुन जाए, जब कहें कि आओ खाओ आए, तो वतरी देर खाली तूका छोड़त रहन और खाए पी के फिर तूका ले लियत रहन। ए भैया, ये सही कहत हैं, ये तुका लिहरात रहे, हम सब काम धंधा ऐसे कीन करत रहन। तोहार बप्पा तुका जल्दी खेलौते नहीं रहे, ये बहुत खिलावत रहे तुका, और मुहात बहुत रहे, टाफी वाफी लाई देत रहे। हाँ, हाँ, जस भौजी कहत ही ऐसे रहा। हाँ, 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 खिलावत रहे होइयो, खिलावत रहे होइयो। हाँ, तनी तनी हमरे याद आवत है, हाँ, आइगा। एक बार जो तू हमका खिलावत रहे हो ना, ऐसे ऐसे लेके भैया हो, मुन्ना हो, ऐसे ऐसे कह के खूब खिलावत रहे हो, हाँ। और कहाँ ऐसे खेलावत रहे। ए माय, एक बार ये दोनों खेलावत रहे, तू खाना बनावत रहे, वाह। बे हमका ऐसे कहीं, ऐसे लुकारी कहीं, "भैया हो, मुन्ना हो, भैया हो, मुन्ना हो," ऐसे करत रहे, हम चड्डियो नहीं पहिरे रहे। हाँ, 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 ऐसे, ऐसे, ऐसे। अब तुसे बताई थे मोय, हम कोउ गंदी बात है तो झूठ नहीं बोले तो अपने शुद्ध हुई गए अब्बे, हाँ। एक बार ये ऐसे ऐसे करत नहीं रहो, हम नीचे कुछ पहिरे नहीं रहे। नीचे कुछ पहिरे नहीं रहे, हाँ, खूब, अरे दादा, हाँ, बा, ऐसे कह दिए नहीं भीज गए। थोड़ा बहुत इनके मुँह में पड़ गया रहा, हाँ, नहीं, ऐसे तो पड़ गया रहा, नहीं पड़ गया रहा। अरे, देखत ही भौजी का कहत है। मरी कटऊ, ई का कहत हौ? इनके बात बुरा ना मानो, ऐसे बक्का करत मरी काटो, जाओ। ई सब काहे के चाहिए तू का? तब कौन में बात कीन जाता बताऊ? का आया हो तू बताऊ? हम कौनो में तोरे चाचा से कही थे कि ये तू का अपने साथे लिहे जाए। और तोरे यहाँ चली हम, तो का करे पड़ी बताऊ? सब्जी काम ज्यादा होत है, कोहड़ा लौकी और ऐसा ही तू बोड़ा सोड़ा खूब बोवा है। हाँ, तो चलें आपन ओका टूटत ही तीसरे दिन मंडी जात ही, कामो धंधा कीन करिहौं, जो स्कूल खुलिगा भौजी, तो निधरक रहो तू, इनके हम नाव लिखाए देब भौजी, अतरा हम कह सकी थे, पढ़इबो करबे, काम धंधा जौन ये करिहैं, जौन देख रेख करिहैं हमार, ओके जौन चार पैसा बनी, अगर कहिए तो इनका, और नहीं लाए के तोहका, तोहरे हाथ में दे देबे भौजी। हाँ, ईमानदारी में तो जनते हो कि कोई कुछ कह नहीं सकत है हमका। बाजार और मंडी ई सब देखे के पइहो, चार पैसा कमइहो, तोहार नावो का हाथे लिखवाए देबे। जाओ जल्दी गोड़ हाथ धोयो। अगर चले के है तो जाओ आपन मुँह हाथ धोइ लो, कपड़ा लत्ता पहिर लो, तैयार होइ जाओ। हम गोड़ हाथ धोए का आई था हम? हाँ, आई थे जल्दी। हाँ, धो जाए। हाँ, जाओ, जाओ गोड़ हाथ धो। बहुत बहाना होइगा भौजी। एका जान लियो, कौनो मेर के देखे रहो, झिनकन का अपने में बहुत मुहाइत है। और बताओ भौजी, लड़कन बच्चन सामने ही मेर कूट मजाक नहीं कीन जात है। तोहरे का चमक दमक अभी गाँव कोई नहीं है भौजाई। ये हमें ना कहो, झिनकनवा हमरे सुनी तो खइये से करी। सही कहित है, तोहरे कस भौजी कोई है नहीं। जाओ, जाओ, अब वैसे तो नाई रहि गेन। ई जान नाई पड़त है कि तोहरे दुई ठो लड़के बच्चे हैं, तनिको जान नाई पड़त है। आ जाओ तू वैसे ही हो, हाँ। का कहत हो, का कहत हो? धोया हो भैया गोड़ हाथ। देख लो, फर्जी बात करो ना, ये मजाक करते हैं अम्मा। और तू बोल काहे नहीं हो? हम कहत रहे ना कि झिनकनवा हमरे सुन लेई तो बड़ा खइयस करी। अरे वैसे ही कहत रहे, हाँ, उनके कूट मजाक करे के पद है भैया। हाँ, वो हमारे देवर लागे, तोहर चाचा लागे, ऐसे कह दिहिन तनी भर हंसी मजाक करे, कोई कोई का आदत होती, ओके बुरा न मानो, काहे रिसियात हो? बताओ बप्पा, तुसे मेरे कब्बो बात नहीं की, ये क्यों है मेरे के बात करे वाले? एक बात जान लियो, तू फर्जी फर्जी बात बोलो ना, बहुत हो चुका तुहार। कुछ कहा नहीं, हमार भौजी आए तो हम अतरा तो बोल नहीं सके थे। अम्मा बताओ, यही मेरे देवर रहा था? हाँ, सीता मैया से कहूँ है, लक्ष्मण कब्बो मेरे के हंसी मजाक की ना, वो तो सीता महारानी का भाभी माँ कहत रहे। इनके देखो, इनके ये कौन में बाजे चमक दमक देखत है। तू खड़े हो, खड़े हो, ये लागे खड़े हो, ना खड़े हो जाओ, खड़े हो जाओ ना, अब देख लो, अब कुकुर उलिया दे, तो ढेला मारा भागे तो खड़े हो। चलो ठाड़ हो गया। ये काम करो, तू चुप्पे निकल जाओ, अब चलिए यही लागे चलन जाए वहाँ। भौजी देखत हूँ, ए झिनकन शांत हो जाओ भैया। चले जाओ ना, अब कुकुर उलिया जब तू नोचवाइन दे भा, जिंदगी में कोनो नात बात के न जाइयो का जान लियो। अरे हम बिल्कुल जाइत है। जाओ भैया चले जाओ, टेंशन नहीं खइयस करी, बहुत खइयसी है। हम कहते चले जाओ, एक बात जान लियो, हाँ। उलियाइन दी का बड़ाई कुकुर।